हरामखोर साले, बड़ साले नहीं किया। आजे साले पैलगी करे के रहा। सारे हरामजादे साले, मुँह तब भारू कइ दिहे हैं। एक तो शुगर के मरीज हम, अब ना करब पेशाब ओसाब। देखी पंडित जी कहाँ हैं, एक तो सबेरे से कुछ खाए ना, कलसवा रखावे में देर होत या, का जनी कहाँ बाटे, लाओ फोनवा लगाई देखी तो। जय शिव शंकर। केके फोन आइगा? खुश रहा भैया, खुश रहा। पंडित जी कहाँ है? पंडित जी आवाज नहीं आवत है। बस भैया तोरन घरे आवत ही। हाँ पंडित जी, बहुत देर होत है पंडित जी, पेटवा में एकदम जाने नहाए धोए सबेरवा बैठा ही पंडित जी, चूहा लोटत है हमरे पंडित जी। अरे बस जजमान, 10 मिनट और रुका, हम तोरन खिया पहुँचत है तुरंत है। हाँ पंडित जी, थोड़ी जल्दी आवे, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। पंडित जी, पाए लागी पंडित जी। आयुष्मान भव, आयुष्मान भव। लेट होइ गए लागत है। जय शिव शंकर भोलेनाथ, जय दुर्गे मैया। बहुत बढ़िया छार है, यहीं पेशाब कैली। कहाँ है जनेवा? पंडित जी, पालागी। खुश रहा, खुश रहा, भगवान कल्याण करे। और सब कुशल मंगल है? हाँ, पंडित जी। हाँ, ठीक। पंडित जी, पालागी। अरे भैया, देखा कहाँ पेशाब करता है। अरे ठीक है पंडित जी, गलती होइ गई। तोरे घरे आए संस्कार ना। अरे नहीं पंडित जी, गलती होइ गई, ना देखिन पंडित जी। अच्छा ठीक है, ठीक है, खुश रहा, भगवान कल्याण करे। पेशाब करब भारू कइ दे। पंडित जी, पालागी। का यार, मुँह तो भारू कइ दे। अबे कलिया अलीगंज मा मिला रहा, तो ना पैलगी करे, पेशाबे करत कि पैलगी, पैलगी, पंडित जी पालागी, पालागी करे यार। पंडित जी, पालागी। यहाँ, यहाँ, यहाँ। इंग्लैंड से आवा है सारे, देखत ना, ना पेशाब करता ही सारे, पंडित जी पालागी, पालागी, पंडित जी। पंडित जी, पालागी। अरे सारे, हमका पेशाब करे देबी कि ना करे देबी? हम शुगर के मरीज है सारे, पेशाब हमरे धोती में होइ जाए। आधा घंटा देखत है तुम्हें सबका। हम नहीं। पंडित जी, पालागी, पालागी। हरामखोर साले, बड़ साले नहीं किया। आजे सारे पैलगी करे के रहा। सारे हरामजादे साले, मुँह तब भारू कइ दे हैं। एक तो शुगर के मरीज हम, अब ना करब पेशाब ओसाब। का सारन कहाँ है? और पंडिताइन भले है? हाँ भैया, भले है। अरे पंडित जी, आइ गया? हाँ भैया, आइ गए, आइ गए। पंडित जी, पालागी। अरे पैलगी लगी छोड़ा यार, कहूँ तोरे लैट्रिन बनी है? का भा पंडित जी? बाथरूम जाब सबसे पहले। का भा? अरे यार, तोहरे खिया के लौंडा मारे यहाँ नरक कइ दे हैं, पेशाब करब भारू कइ दे हैं, बतावा। पंडित जी पालागी, पंडित जी पालागी, पंडित जी पालागी। अब हम शुगर के मरीज है भैया, जानता है? अब हमरे जान लिया, पेशाब हम रोके रोके माँ कल्लात है, समझ लिया। ये अब हमें कहाँ बा तोहरे बाथरूम? हाँ पंडित जी, घबरा ना, परेशान हुआ, बैठा, पानी वानी पिया। नहीं, मैं पहले बाथरूम बतावा, एक बाल्टी पानी लोटा व्यवस्था कर तुरंत। कहाँ चला तू तो पंडित जी सनपात गा, बैठा, सब देत है, सब व्यवस्था तोरे लगे यार। कहाँ है? बस। अरे लोटा बाल्टी पनिया लावत हा कि ना लावत हा? सब मिले पंडित जी, काहे के इतना गुस्सा आता है? अरे यार, व्यवस्था करते, तोहरे गाँव के लौंडे से हम तूसे पड़े, भाड़ में जाए जजमान। अरे पंडित जी, अरे यार, छोड़ा हमें। पंडित जी, सब देते। अरे यार, हम जजमानी ना कहबे तो हाय गाँव तोरे लौंडे, मुरहा लौंडे। कहाँ मिल गए? अरे छोड़ा यार। रुक जा पंडित जी, कहा तई। अरे छोड़ा यार, ना दक्षिणा दिए, ना कुछ, 100 ठो रुपल्ली दिए का यार, यहाँ शुगर के मरीज हम परेशान भाई। कहाँ इनका सारे लौंडे मिल गए पंडित जी, भाग गए, अब केका बलाई हम पंडित जी?